देखत बाटे पड़ोसी पूरा केतना मेड़ जोत लिहे बाटे, जब तोहका का तोहका नहीं समझ में आवत कि जोत ली। अरे तो का और का देखा? अरे दादा रे दादा, हम कहा कहे ठीक ना चल सकतू। जो भी आई के बा, माइये जान ला घरे से। अब इहाँ कहीं चाय ना बना पाओ। बुति गई। उनका बुलाई तो का जानी का करत बाटे। तू ये तो तूने करत बाटे बा। का करी और? खेतो ना गे रहे घूमे? गात रहे खेतवा। तो का बा मनइवा बे ना आए बाटेन का? टाइम जून होत है, कैसे फाट परी है, बताओ बैठी है। चला ठीक बा, उ गैसे पता ना कहाँ चलते ना बा, बहुत बुझ जात बा। आओ, गैसे नहीं चलती है? हाँ, गैसे जलत ना बा, लुप्पते जलत फिर बुत ही जात है। जब जलावे के सहूर हो तब जले, सब दिन वह चूल्हा पे खाना बनाए बाटू। गैस तो का पता ना है ना कैसे चलाई जात कैसे नहीं, गैस जलाई लेबू तू? आए हमरे ना सहूर बा, तोरे सहूर तो बा, चलो जलाए दे। हाँ, हमरे सहूर तो हइये है। बहुत ज्यादा टोनी ना मारा करा, हम वो कबो कबो गैस बनावत रहे, बस ये रोज रोज ना बना पावत रहे बस। हाँ, तो कबो कबो बनावत रहो तो आज कबो कबो जाए चूल्हा बार ला, समझू कि ना? अबे टाइम ना है ना, हम इतना गैस देख। हम कहते खेते में मनई लाग बाटे न भैया, जाइए तो हम खाना पीना बनत रह, फिर खेते जाब ना, यो जान ले हा। हम कहत ही जब गैसिया पे खनवा बनावत हू, गैस सिलेंडरवा के लगा ऐसे खोल देत हू, और ओकरे बाद चूल्हवा के लगा खोल देत हू, गैसिया रहे ओमा सिलेंडरवा में कि वैसे जले? हम कहत ही दोनों जगह खोले के बाद तबे जलाए, तब वो बुत बुत जात बा। अरे हमार कहे के मतलब भैया गैसिया उड़ गए, सब खतम होइ गए होई। अबे काल हम देखे पूरा जौना किचन के अंदर एकदम गैस है, गैस गंधात रहिस है। गैस सिलेंडर बंद करे। तो हम कहते दूसर भरा दे, खतम होइ गए बा। दूसर ना भरा हुआ भाई, समझो कि ना है भाई, धान के लगवही चलती है, ओकरे बाद जौन आटे सबके लगवही देख होत है, पैसा इतना है ना है भाई। तो अबहीं गर्मी बहुत पड़ती बा, हम कहते गैसे भराए दे का हुआ, लगवही उधार कइ दे। अरे हाँ, क्यों मेहनत करे, ओके उधार कइ दिए, तोहका खाना बनावे बिना चली हम गैस सिलेंडर भराई दे दी, हैं? सुबेरे सुबेरे देहा किचाहिन न करा ढेर के। तू सुबेरे सुबेरे किचाहिन न करा, ठीक बा, भरा देबे, छोट के ना होई जाबे। कबो कहत ना रे, अब गर्मी पड़त बा, ई बिना कहत ही। अब भाई सिलेंडर ना भरावा जाए, वाह लकड़ी रखी बाटे, लइया एक गट्ठर, आराम से चूल्हा बार ले, आराम से बनावा खाना। रात की बारिश भय रहिस कि ना? हाँ भय तो रही। मड़ही चुअत बे, सारी लकड़ी भीज गई बा, ठीक बा, कैसे में बार दिया आग हम चूल्हा पे? का बताई, जब सब चीज में ब्याधा ही बा, तो आज उपवास करा। हाँ, हमरे बस के ना बा उपवास करे, ठीक बा, सारा दिन धान लगावे के बा, निहुरे निहुरे हुआ, कमर पिरा लगे कि नाही? बिना खाए पिए हम जाब ना खेत, यो जान ले फिर। नहीं, खेते तो जाए परे भाई, बता देते, लाई रखी बा, चबाई ला, आराम से पानी पी ला, जा खेते। का दिमाग खराब बा, कतो लाई से पेट भरत है? लाई से पेट ही ना भरे, लाई चबाई पानी पी ले, एकदम देहा टनाटन। तू कह दी जा, पानी पी के जी ले तो जी लेबे। मतलब तू हमार परसन ताप करे बैठी बाटू? तो घरे में तू बाटे कि और केउ बा? केकर परसन ताप करी हम, बतावा? अच्छा, ज्यादा कचकचा ना, सुबेरे सुबेरे आवत ही बुक कई देबे, जब आए फिर बनाऊ जाए। बुक ना करे के बा, चला भाई उठ के जी लगते बुक करा। अरे दतुइनिया तो कैली। 1 घंटा होइ गया ये कूचत बैठा बाटा दतुइन बस, और आगे काम एको ना करबे। तू तो होइ गया हो 1 घंटा सोती रही होबू, अबहीं उठी होबू, तू है जाए के सीधा चूल्हे फाट परी होबू। और कमो बाहर के मनैया इनका ही गेन ना, भाई सोए के उठी आई, जैसे तू बोलत बाटे। कौन कमवे है जौन तू करत है? नहीं, नहीं, कोनो कामे ना बा, तू हमसे लड़ा ना करत, ठीक बा? सुबेरे सुबेरे पता नहीं केकर मुँह देख के उठी, जौन तोसे किचाहिन करी थे हम। तू के के मुँह देख के उठत जानती है? अपना ही मुँह देख के उठत, जौन सामनवा शीशा लागा है। क्यों अपन मुँह देख के उठत है? शीशा लागा सामने उठा, तू देख ले तू। अब चाहे जौन होए तोहरे साथे, हमका का पता। चल के उठा, हाँ? बरबरा जिन ज्यादा। अरे चला आवत ही। हाँ, जल्दी आवा, चिल्लात है। कहो भैया, ए भैया, के वहाँ घर है? का भैया? अरे यार, सिलेंडर आ रहन त है। हाँ, तो रख दे जा। अरे यार, पैसा देबे कि बतावत, रख दे जा। अरे यार, पैसो बाद में ले लेहा ना। अरे बाद में काहे ले ली? हुआँ फोन कइके ऑर्डर करे, कहा था हमका 10 मिनट के अंदर चाही सिलेंडर, हम खटिए पे रहे। बतावा, अपने घरे के सिलेंडर लाइके तोहका देत ही। घरे के सिलेंडर? और का? अरे यार, घरे के सिलेंडर आदि कितना दिन चले भाई? हैं? अब जौन चल जाए 10-15 दिन बस, ज्यादा दिन ना चले। एजेंसी बंद रही, कहाँ से जाई ले आवे? ओइसे जौन तुसे सिलेंडर देत है ना, ओमा गैस ना रहत, पानी भरा रहत है यार। अरे यार, एकदम पगले है का? ओमा पानी कैसे भरा जाए? जैसे गैसिया भरा जात, वैसे पनियो भरा जाए। अरे यार, तोरे दिमाग उमाग है? अच्छा, पता चल गया तोरे कितना दिमाग है। का बा? देखा तो मेहरारू वाला काम करता, मेहरारू जैसे दिमाग ना रहा, वैसे तोरे दिमाग ना है। रोटी वोटी बनवत रहा का? अरे यार, गैस सिलेंडर जौन है खतम होइ गया बा। मेहरारू के खाना बनावत बा, कचकचाए लाग, कहती है गैस जलती ना बा। तो अब का करी, मजबूरी में भैया चूल्हा बारे के पड़ा, हमहिन के बनावे के पड़ता है, का करी? अच्छा बताओ, चाय वाय बनाए है कि नहीं? चाय तो भा जान ला, आँखी में रगड़ऊ के ना आई बा यार। अरे यार, हम वैसन चला रहे, हम कहे चाय पी ली तोरे किए। चला ठीक है, बताओ कै रुपये का है? 900 रुपये, 900। कहाँ से 900 भाई? हैं? कहाँ से 900? अरे यार, सिलेंडर पहुँचाई 900 रुपये भाई, दाम सिलेंडर के दे। 857 रुपया का है, समझे? हाँ, तो सबेरे के चार्ज ज्यादा लागे, 50 रुपये ज्यादा दे। और ये जौन है कई खोल खाल के लाया ही? अरे तो तोका लेके आए कि नहीं, नहीं लेके जाई हम। अरे भैया रुका यार, हम कहा तैयारी बताओ, जब एका तू अपने घरे से लाया यार, तो हम मेहरारू ये मस्त जौन खानो बना ले होए। खाना वाना ना बनाए बाटे भाई, उ जनबे ना करत, हम सिलेंडर ले जाके बेच लीने। अगर घरे जाब पता पाई जाए ना, तो हम तोहरी खान चलब, कतौ उपवासे करब। देखा भाई, ई सिलेंडर है लीकेज, हम एपा कई देब कंप्लेन, बता देता। ये बरे की काहे के सील खोल के लेके आया तू? तू जा कंप्लेन करा, हम जात हैं। अरे यार भैया रुक बे यार, लेके चला जाबे यार, बवाल हो जाए अबहीं। बवाल के मारा गोली यार, तू देबे कि ना पैसवा? जाई हम जो ना दुकानी कतौ चाय साय पी। भैया वो पैसो वाला यार झंझट आ यार, बस भियान आया लाई ले, खट से जान ले। ऐसा कोनो बात ना, रहा दे, भियान सिलेंडरो लाई ले है ना। अरे रुक बे यार, तू तो यार बार बार सिलेंडर उठा लेता है यार। है जेब में से निकाला, जा जौन हो लाई ला नसीब में तोहरे। हेमा का है? अरे ओमा कुछ नाई ना यार, लाइसेंस वाइसेंस आई है तो ना है भैया। अब भियान आ लाई ला, हाँ, ठीक है, पक्का दे देब यार। असल में बे धाने में यार जानता है, मतलब धान लगवावत ही मनई यहाँ खेते में, तो पैसो थोड़ा। अच्छा ये बताओ, खाली है का 2-3 दिन? काहे का? चल के बेहन उचार देते, हमरो धान लागत रहन लगवा देते, वहीं पैसो वसूल हो जाता है। एक बात बताई, धान हमार खुदई लागत है, चली हम तोरे के हम दिहाड़ी करे। आओ, सिलेंडर दीन है यहाँ, सवेरे सवेरे के पहुँचा देत बताया। अरे सुबेरे सुबेरे पहुँचा दीन त का भा यार, अब एक सिलेंडर जौन देहे आओ का भैया, अपन ले जा तो ले जाओ, पानी भरा है समझा, वही बदला उन्हें जान ला एक दे दे तू। जा पे काम करे। सुबेरे से कुछ खाए पे ना, ई कहे ले ले, मगर ले ना पावत बाटे पे। अरे हम कहत है भगवान देखत वहाँ बारिश भग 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 लगाए है, मूड खराब है, धान के खेत में पहुँची कैसे हो? देखत बाटे पड़ोसी पूरा केतना मेड़ जोत लिहे बाटे, जब तोका का तोका नहीं समझ में आवत कि जोत ली। अरे तो का और का देखा? अरे दादा रे दादा, हम कहत है ठीक ना चल सकतू। रुक जा, तोका हम बताई थे। का बताऊ, वो पड़ोसिन तोका देखाइहैं, अरे। तोका पड़ोसिन देखाइहैं, ये पड़ोसी के देखे चक्कर में ऐसे बहराबू, शुक्र मनावा कि पानी में गिरू, झूरे गिरे होतू तो कात में खसकिन जात तो है। तू बरबराए सिवा हमका उठावत ना बाटे, हमरे काने में पानी चला गा, हमका कुछ सुनात ना बाटे। शुक्र मनावा बहिर होई के मेहरारू हमार। अच्छा चला उठा, ए उठा। सुनात है? ए, वॉल्यूमो तेज होई के का लागत? का? अरे उठाई कहत है। अच्छा, अच्छा। चला। अरे हिसाब से भैया खाए पी के शरीर बनाए ले बाटू तो। और चुम्मा रे धान खेत में सीधा पहुंचा, धान लगावा। अब तू चला धान खेते में, हम तनी कुछ खाए पे आई। चक्कर आवत बा हमरे लागत बा, तब है गिर पड़े हम। अरे तोहरा चक्कर आउबइ करे, चूल्हा पर रोटी हम बनाए, पाँच रोटी अपना ठूसे बाटू, चक्कर आवत है। तो का करी, तू चला, हम जाई कपड़ा उपड़ा बदले आई ना। चला जा। अरे भैया उठाओ पेरनिया। ये इतना ना उठा पात बाटे, इतने दूर से हमरे मुड़े पे लाद दे रहे हैं। अरे पानी भर के दे दिया है। चला जा, लौट के आवा, जल्दी ना आओ, हम खेते में पहुँचत है। अरे रुक जा, तनिक हम निकले दे। अरे निकला तू आप है।